रात भर सैया हमर परते तर बढ़ाई। ए भैया है। हाँ भैया। साइकिलिया बाद में पोछे, हमें चलो पहले पिचकरिया खरीदा। अरे सारे, चार पाँच रोज होली बा, ई जो काव करबा, काव करबा? रोज रोज का 6 दिन अबहिन, चुप, चुप। अरे, अबहिन 6 रोज होली बा सारे, काव करबे? गाँव में नहीं बे पिचकारी। रोज रोज कहते बिहान बिहान, आपको दिन खरीदते ना। ई सार करे अपने वाली। एक जौन भौजी दुकानी खोले हैं, देखे है? हम ना देखे कोनो दुकान उकान। चला भैया, अरे सारे, हम चले परे। रुको रहो, अब चलत हई। ये दा भाई, ये कपड़ा होता। हे ले। आ चलबे कि नहीं चलबे? अरे सार, का कही, जौन सार का चाही ठान लेहे बा। चल देखी खोले हैं कि नाहीं भौजी। ए भौजी, कहाँ हऊ भौजी? भौजी गए दुकानियों पे, खोले ना रही। ए भौजी, भौजी। हाँ। खोले ना हऊ? का खोले ना हऊ? अरे भौजी, दुकानिया ना खोले हऊ? गए दुकानिया, दुकानिया बंद रहा, हम कहे चली घरे ओरे देख ली। आज ना खोले है। अरे तोरे लगे बैठ गए थे, जियरा का आनंद मिल जात है। कहिए खोलबू दुकानिया? अरे खोले रहे है के ना, थोड़ी परेशान होई रहे, खोखी ओखी आवत रहा, आज बंद कर दे है। अच्छा, ई नंगाई करे बा, कहा तो खोल दे, खोल दे, हमें कब से मनावत है भैया। अरे आज ना बिहान लेवाए दे, ई मनते ना बा। अब भौजी चला खोल दे। चल। ना, ना खोल। अरे चल तू। अरे बहुत परेशान है। हाँ। हमें आजे चाही। बा देखा, उ कहत बा आजे चाही। भौजी, हाँ। कहाँ फिरात बा? अच्छा भौजी, कहिए खोलबू? ई कचाहिन करे बा, एका कहि दे बिहान परसों खोलब तब ई माने। हाँ, ठीक हो जाबे ना, तब परसों चौथ रोज खोलब। देखत है भौजी का कहत है, कहत है परसों चौथ रोज खोलब। ठीक बा, चला। चला, लेकिन एत्ते एत्ते रखे रहो भौजी। ठीक बा। जौना भारी तुरंते मारी। हाँ। भैया, तू हमें पलझा लिया ना। का पलझाई ले सारे? भौजी घरा पिचकरिया रखे रहा थी। अरे भैया, घरा पिचकरिया ना रखे रहा तीन। चल, फिर से चल पुछाई दे। चला। चल, फिर से चल। भौजी। हाँ। घरा पिचकरिया रहा थे कि दुकानिया पे? दुकानिया पे रहा था। कहिए देबू? अच्छा पिचकरिया बतावा। परसों दे देबे। देखत है भौजी का कहत है? हाँ, चला अम्मा। कहत है परसों देब। चला।